हो। का बोली रे सारे, सेव लादे हैं, जे देखे ते अपने आइके लइ जाए। देखी के क्यों ना लइ जाए? चिल्लाए चिल्लाए बेचो, तब सब खरीदे, समझो कि नहीं? अच्छा रुको, कोशिश करीत है। लइ लियो सेव, लइ लियो सेव, लइ जाओ, घर भर खाओ, नात रिश्तेदार का खवाओ। जाओ बड़के बप्पा, खाए पिए नाहीं हो का? जब हमहीं नाहीं सही से सुन पाइत बा, तो और सब कैसे सुनी? जा सारे नहीं के, हमरे ये कुल नाहीं आवत। ई तो मोटकी घर महिया रहे नाहीं देत रही, परेशान किहे रही हमें। यही नाते सोचेन लाओ सेवै लइके चली बेची। यही मेर तो भैया लोग हमरो घाटा होइ जाई। अब हमहीं कहिया कुछ करे के पड़ी। लइ लियो सेव, लइ लियो सेव, ताजा ताजा मीठा मीठा सेव लइ लियो, घर भर खाओ, पड़ोसी खाओ, लइ जाओ भैया, लइ जाओ बहिनी, सब लइ जाओ। का रे सारे, तैं पहिले सेव बेचे के धंधा करत रहिस का? बेचे नाहीं हैं बड़के बप्पा, लेकिन जब धंधा करित बाय तो का चौपट करवाई दी? लइ जाओ बाबू हो, लइ जाओ अम्मा, सेव बेचे निकरा है दुइ ठो निकम्मा। का रे सारे करेठवा, तैं हमें निकम्मा कहत हइस? जा बड़के बप्पा, ई नाहीं देखतो कि तोहरे चक्कर में हम अपने आप का निकम्मा कहित बाय। अबे खाली तुहे कहित तो बेकार लागत, यही लिए दोनों जने कहित बाय। अरे छगन, तू कहिया से ठेला लगावे लाग्यो? जहिया से तू देखत ही। उखरि पड़ो करेठऊ दहिजरू, जे यही मेर बलवा तो के ले तुहसे। अरे तू ओका छोड़ो, ई बताओ कि केतना चाही, कै किलो तौल दी? जाए दियो अंगनू भैया, का तौलबो, हम तो वैसे पूछत रहेन, हमरे केउ सेव खाबे नाहीं करत, तो का करब लइके? तब तू का करे पूछत रहू, हमरे सबके टाइम पास करवावत हो, अच्छा ऐसे चलिन जायो। बड़के भैया, ई काम बहुत बढ़िया किहो कि एका करेठवा नासकाटे कहीं अपने साथे रख लिहे बाट्यो। अब कम से कम घूमे तो ना, यहाँ रहर बहलपन तो न करे। अरे मम्मी, तू का झूठे परेशान होती हो? बताओ, सेव लिए खो तो जै किलो कहा तौल दी, लइ जाओ, खाओ पियो। अरे वाह, अब तो हमें सेव फ्री महिया मिल जाई। अब जब तू कहता है तो 5 किलो तौल दियो, लेहे जाई। ठीक है मम्मी, 5 किलो तौल दीत है, 500 रुपया दियो, 100 रुपया किलो बाय। का रे करेठवा नासकाटे, तैं हमहीं कहिया ठगबे, हमसे पैसा लेबे अपने घरहिन के होई के? देखो मम्मी, काम धंधा महिया कोनो व्यवहार नाहीं होत, ना केउ अम्मा, ना केउ बप्पा। करेठऊ नासकाटू, धसे जाओ तू, उखरि पड़ो, रखे रहो अपन सेव, हम जाइत बा घरे। बड़के बप्पा, यह रोडे बेचे काम न चले, चलो लइके चला जाए बाजारी महिया, वहीं बिकाए कुल। एन्हन दूनो मिला सारे के हुआँ, पहिले तो कब्बो नाहीं देखेन बजारी मा। लइ लियो भैया, लइ लियो बहिनी, लइ लियो सेव, 80 रुपया किलो, 80 रुपया किलो। कहो भैया, सेउआ कै रुपया किलो दियत हो? अरे लइ जाओ चाचा, बोलो कै किलो तौल दी, काहे टेंशन लेहे बाट्यो, 100 रुपया किलो तो है। अरे बाबू, हमें नाहीं चाही, वह समनवा तोहरे 80 रुपया किलो बेचत है और तू 100 रुपया किलो बेचत हो। कहो भैया, कै रुपया किलो सेउआ दियत हो? अरे बाबा, लइ जाओ, पूरे बजारी में इतना मीठ सेव कहूँ ना पइबो, 80 रुपया किलो है खाली। अरे वाह, तोहरे दुइ जने ठगाई बैठा हो, तोहरे समनवा 70 रुपया किलो बेचत है और तू 80 रुपया किलो में दियत हो। हम जाइत बा उन्हीं से लइ लिया, तोहरे हियाँ के ले? अरे चाचा, तू फिर लौट के आइ गयो, लिए के होए तो हमहू 80 रुपया किलो दे दियब, ओसे कम एको पैसा नाहीं करब। अरे भैया, हम तुहसे 80 रुपया किलो काहे लियब, जब वो सब 70 महिया दियत है? 70 रुपया किलो महिया बेचत है? ठीक बा, तो हमहू तुहे 70 रुपया किलो दे दीत है, बोलो कै किलो तौल दी? ठीक है, 70 रुपया किलो दियत है तो 2 किलो तौल दियो भैया। ठीक है चाचा, लियो, लइ लियो। लइ लियो भैया, लइ लियो बहिनी, 80 रुपया किलो सेव, मीठा मीठा सेव। अरे, एन्हन सारे तो 80 रुपया किलो बेचत है, और बुढ़वा सार हमें बेवकूफ बनाए चला गए। ई तोहरे दूनो जने ठीक नाहीं करत हो, जौन दाम घटाए के बेचत हो, बाजार के दाम गिरावत हो। हमार मन, हम चाहे जैस बेची, सेव हमार हुए, तो तू दाम बतइबो कि कौन मेर के हमें बेचे के बाय? हम चाहे 80 रुपया किलो बेची, चाहे 70 रुपया किलो बेची। ठीक है, जब तोहरे दुइ जने यस करत हो तो हमहू कम कइके बेचब। लइ जा भैया, लइ जा बहिनी लोग, 70 रुपया किलो सेव, मीठ मीठ सेव है, लइ जाओ। तू 70 में बेचबो तो हम 60 में बेचब। लइ जाओ, लइ जाओ बहिनी लोग, लइ जाओ, 60 रुपया किलो सेव, 60 रुपया किलो सेव। तोहर औकात हो तो तू 60 रुपया किलो बेच के दिखाओ। तू औकात के बात करत हो, तो आज हम तोहरे सबका देखाइत है हमार केतना औकात बा, हम 50 में बेच डारब। जाए दियो, का झूठ बोलत हो? तोहर इतनी हिम्मतिया नहीं बा कि 50 में बेच डारो। 50 में बेचते तो हमहीं सब ले ली तोहर पूरा ठेलवा के सेउआ। तोहरे दूनो जने के इतना दम है कि पूरा ठेला के सेव खरीद सको? लिए के होए लियो, हम 50 रुपया किलो दीत बा, जितना सेव बा सब। लियो पैसा वाला, पूरा सेव हमें दियो, और जब बेच हो जाए तो तोहर ठेला तोहरे घरे पहुँचाए दियब। कहो करेठऊ सार, लइ तो लिहो है, अबहीं इहे इतना नाई बिकान, वका के बेचे? अरे बड़के बप्पा, तू टेंशन ना लियो, तू वका संभारो, हम एका बेच डारी थे बे। ले लियो भैया लोग, ले लियो बहिनी, 70 रुपया किलो सेव, पूरे बाजारी में यहाँ घूम डरबू, ये भाव में कहूँ ना पइबू। खाली करे भाव, खाली करे भाव, ले लियो मीठ मीठ सेव। अरे बहिनी, ई तो बड़ा सस्ता सेउआ दियत बा। बजरिया भरे में 100 रुपया से नीचे तो बिकाते नाहीं बा। चलो खरीद लीन जाए, देखइयो नीक लागत बा। ला भैया, 2 किलो हम्मे दे दियो तौल के। अरे छगन बेटवा, हमहू कहिया 5 किलो दे दियो। अब तोहरे सब लेते हो तो लाओ, हमहू ले ली, हमहू कहिया 1 किलो। खरीदियो। हो देखो बाबू, एकर सारे के, हमसे 50 रुपया किलो खरीदिस और बेचत बाय 70 महिया। आज तो बढ़िया मूर्ख बनेन ताव मा आई के। देखियो भैया लोग, इन्हें हम कौन मेर का बेवकूफ बनाएन। और भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करो, शेयर करो।